ए, का भा मलकिन, काहे इतना उदास बैठी हो? का होई गवा? तबीयत उबीयत नाहीं ठीक बा का तोहार? नाहीं जी, हमार तबीयत उबीयत ठीक बाटे। हम ये सोचत रहे कि अबे अम्मा और बिट्टी खाना वाना खाइन कि नाहीं, पता नहीं खाना पीना बना चोना कि नाहीं बना चोना, समय से नाश्ता पानी पाइन कि नाहीं सासू अम्मा। ए मलकिन, वो सबे खाए चाहे ना खाए पिए, ओसे तोहसे का लेवे देवे के बा, बतावा हमके। वो सबे खाए पिए चाहे ना खाए पिए, ओसे तोहसे का लेवे देवे के बा? कुल फालतू में उनका सबे के टेंशन लेके बैठी हो, तोरो तबीयत सबियत खराब होए, हमहू दवाई दर्पण करे के पड़े। एक तो जनबे कर तू पैसा कौड़ी एक लगे नाहीं बाटे, तू हमहू परेशान करबू। अरे अब अलगे बिलगे कह देत गयान उनका सबे के भाई, खुशी उही में रहा। अब आराम से तू अपन बनवा खा, ओलरा बैठे, जौन करे भा करा धरा, झूठे टेंशन लेके बैठी हो उनका सबे के फालतू में। अपन सोवा बैठा, चार जने में जाओ, बैठा उठा, बातचीत करा, घूमा टहरा, हैं? के तोहे बोले चाले वाला बा है? ए जी, ऐसन काहे बोलत हन? वो महतारी हन तोहार, सबे तो ये बनाए खाए के बैठा है, और सासू अम्मा के पता नहीं चाय नाश्ता खाना पीना कुछ मिला कि नाहीं मिला, और छोटका के लेट सोए के उठे के आदत हो, पता नहीं उठ के खाना पीना अबे बनाइन चोनाइन कि नाहीं बनाइन। अरे मलकिन, छोटका ना उठी होई, ना बनाए होई, तो हमार बहिनिया बा ना, बहिनिया बनाई चोनाई के रेडी करे होए। यहाँ हमार बहुत टहल करत है, तू टेंशन मत ले, ठीक है? जब से तू आई हो यहाँ घरे में, ओके एको टहल नाहीं करे देत रहो, यहाँ के नाते एको नाहीं करत रही। तोरे आवे से पहले वो बहुत टहल करत रही, अम्मा के एको टहल नाहीं करे देत रही। खाना पीना, कपड़ा लत्ता, घरे ला बहरे ला, खेती बारी, हरहा गोरुआ सब करत रही अकेले। इतना अम्मा के आराम देत रही, वो एको टहल न करे दी अम्मा के। चला ठीक बा है, अब हम सब का कह सकी थे ओमे? हम सब इतना उनके चिरौरी करे के मत अलगे करत जा, लेकिन बाट बिकिन के सब अलगे कह देत गए, उनका सब हंसी खुशी उही में रहा भाई, अलगाए से उन्हें सब सुकून मिलत रहा। या तोहरो ठीक है बा, बनवे खाए चाहे ना बनवे खाए, हमरे सोचे सब का होए वाला बाटे। यार मलकिन, हम जाते दुकाने ओरी, थोड़ा टहल घूम ले, और तू बैठी जिन रहा, खाए पिए हो, जाए के तंची ओलर ले, आराम कर ले। चली बहिनी, तनी हम ओलर बैठ ले, तनी आराम कर ले। ऐसे बैठी रहा तो सोचते ही रहा उनके सबके बारे में। हाँ, कहूँ तबीयत उबियत खराब हो जाए तो हमरे के आगे पीछे बटबन किया करवैया धरवैया। उनकरे छोटका के तो बिट्टी बाहिन, जब तक बने के देत हइन, अम्मा बाहिन, अपनो बाहिन, देवर जी हन, आगे पीछे चार जने बाहिन, हमरे तो केहू एक गिलास पनियो देवैया नाई बाटे। हाँ। 10 दिन बाद। ए अम्मा, हमहू जाइत अपने घरे अब। अरे बिटिया, ई का कहत हऊ? कैसन अचानक से अपने घरे जाए खातिर तैयार हो गयो? अरे अम्मा, अचानक से कहाँ? अब इतना दिन हो गया यहाँ आए, अब फोन करे रहन एक जने, कहन कि अम्मा के तबीयत बहुत खराब बा है। अरे अम्मा, हमें अब जाए के पड़े, केहू करवैया धरवैया बाहन ना है। और जनबे करत हू, दू तीन ठे हमार गदेला बाहन, उही बाहन। ए चला जाठन ड्यूटी, तब सासू के देखभाल करे के पड़े, दवाई दर्पण समय से देवे के पड़े ना। गदेला बाहन, उन लोग तैयार के स्कूल भेजाई बा, खाना पीना समय से बनाए के देवे के बाटे। वैसे बूढ़ा रही, उनके जांगर पर उरात करत रही, अब ये समय तक तबीयत उनका खराब बा है, तो कैसे का करी? जाबे अम्मा अपने घरे अब। तो ठीक बा बिटिया, जा, अब तोर तबीयत खराब बा, बूढ़ बुढ़ापा है, ना जाबू तबो बेजाए बाटे। जा सेवा सत्कार दवाई दर्पण कइ दे, ठिकाए जाही, तो फिर जैसन होए तो फिर चली आओ बिटिया। अरे बिटिया, तू तो देखते ही बाहू, अबे जल्दी के बंटवारा भवा है, और तोहार भौजाई जौन बा, उ लेट सोई के उठे थे 10-11 बजे ले। हमारा ठेहुना सुगुना पिरात, ठंडी के समय आई गवा बा है, हमहू से टहल ना हो पाए, कैसे का होए समझे में नहीं आवत है। ठीक बा अम्मा, लेकिन ये सही हमें जाए पड़े, बूढ़ा तक तबीयत सही हो जाए तो फिर आओ। अरे मोरे मैया रे दादा, हमार बिटिया चली जाए तब तो बड़ा दिक्कत हो जाए खाना पानी के। अरे दादा रे दादा, एक पतोह बा है, वो 10-11 बजे ले सोई के उठत है। उतनी ठंडी आवत बाटे, हमसे कोनो टहलिए न होई पाए। बाट बिकिन के अलगे कह दे है ना, बड़की से कुछ कहबे, उहो न सुने हमार कहा। और अपने नानी तो केथक जना करत भाई, सहूर ना भाई, 10-11 बजे ले सोई के उठिया थी। अरे दादा रे दादा, अब का होए? चली जाई बहिनी, मौका मिला बाटे, नहीं तो ही रह जाबे। एक तो हमार भौजाई बा है, जौन उ तो एको टहल नहीं करते, कुल टहल हमही से करवावत है। जाड़ा के महीना आई बा बहिनी, हमार हाथ गोड़ एकदम ठुठुरा रहे, अब के चले टहल करई है। बिस्तरा बैठे बैठे 6 बजे उनके चाय ले जा पहुँचावा, खाना पहुँचावा, कुल बैठे बैठे खाली खाई ही। ना बहिनी, इतना तो हमरे ससुरे टहल नहीं रहते, जौन कुछ टहल रहत है, हमार बूढ़ा अतनी नीक बाहिन, साथे साथे लगी बाजी रहथिन, करवावत हिन। ये देखा बहिनी, आज कई दिन होई गवा अलगौजी भए, जौन छोटकी भौजाई हमरे हैं, एक गिलास तगाई तक नहीं धोतिन, हाँ, ना कोनो टहल करे। हाँ बहिनी, ठंडी के मौसम आई गवा, कुल सगरी टहल घरे ले बहरे ले गोरुआरी बछुआरी कुल हमही से करवाई ही। हाँ, कहूँ ठंडी उंडी लाग गए तो केहू हमार दवाई दर्पण ना करे। अच्छा बहिनी, अपने घरे दुआरे ना चली जाई लड़किया बच्चा में। हाँ? अरे बहिनी, कहूँ हमसे बड़ी भारी गलती तो नहीं हुई है, जल्दबाजी तो नहीं कइ दे बंटवारा कइ के अपने बेटउन का। देखे, हमरे जौन छोटका पतोहा है बहिनी, 5-6 महीना होइ गए बियाहे के आए, लेकिन अब उनकर आदत पड़ा, अब दोपहरे सोए के उठे ना करी, सवेरे उठ के अपन टहल बूत कइ ले, खाना पीना बनाइ ले। इतना दिन होइ गए, कबहूँ हम ओके अड़ौबो नहीं कहे कि दुलहिन कुछ कइ ले, सगरी टहल हम अपने मोटकी पतोहिए से करवावत रहन। दान दहेज वाली रही, बड़कवा के बिटिया रही, हाँ, यही मारी हम कुछ बोलबे न करे। का बताई दादा, हमरे तो बड़ी टेंशन होत बाटे, बिटिया हमार चली गई, कैसे का टहल होए। चली देखी तो का होत बाटे घरवा में। एक महीने बाद। का जानी कहाँ चला गए हमरे मालिक, ई नाई कि चली खाए पी ले, हमहू रची छुट्टी पाई जाए, उन्हें कब का अगोरत है बैठ के, का नहीं कहाँ चला गए, लौटबे न कहे ना बहिला। अरे मलकिन, का बैठी हो, खाना वाना बनाए हो कि नाई अबहीं? बहुत तेज भूख लाग बा, अगर कुछ बनाए हो तो लियाओ खाई। चला अच्छा भवा जौन तोरे भूख लाग, भूख न लाग होत त घरे न लौटत। कहाँ रहा बहिला? कब से हम जोहत है बैठ के। सौकेरे खाना बनाए के अगोरत है कि अब आवे, अब खाए, अब आवे, अब जनी कहाँ बेवड़े निकल जालेन। दुपहर होइ जात है खाना पीना खात, एक में रहे तबो यही हाल रहा, 2-3 बज जात रहा खात पियत हमके, अब अलगे बाही तबो उहे हाल होइ जात है, दुपहर कइ देथन। ए बूढ़ा, तू यहाँ आइके घमौरी लेत बाटू, यहाँ बैठी हो, हैं? ना तो हमें सौकेरे चाय बनाए के दिहू, ना तबे देखत ही खाना पीना कुछ बनाए हो। सौकेरे से उठ के तू का करत हो बैठे बैठे यहाँ? ए दुलहिन, हमार तबीयत का जानी काहे नाही ठीक बा 3-4 रोज से। एक मारी घमवा में बैठ गए रच के। ऐसा लागत है जैसे हमरे देहिया में बुखार यस बाटे, कुछ नीक नाही लागत बाटे हमके। पेटवा हमार एकदम मड़ोर मड़ोर के सीत जैसन पिरात बाटे, ऐसा लागत जैसे ठंडी उंडी लाग गवा है। और तनिका ठंडी पाला नहीं, तब से तोरे ठंडी पाला मसक दियस, हैं? हमें लागत करे रे, जब ठंडी पाला पड़े तब तक तू ओराए जाबू, हैं? टेंगना ही हो जाबू तब तक। ए नहीं तो खाली बैठे बैठे खाई ही। एक बात हमार कान खोल के सुन ले बूढ़ा मनई के नहीं। बजे ला हमें बिस्तरा पे चाय मिल जाए चाहे और समय से खाना पीना मिल जाए चाहे, एके हम बताए देत है। तुम्हें टहल करे को तो ठीक बताओ रहा हमारे में, और नहीं करे तो निकल जा हमारे घरे से, जहाँ मन जहाँ तू रहा। अरे मोरे मैया रे दादा, ऐ सुनत बाटा हो मालिक, ई देखा छोटकी कौने मेर के अम्मा के बतुआवत बाटे। बतावा ले एकर बहिनी, 4 दिन के आई लवंडी, बूढ़ बुढ़ापा के तबीयत नहीं खराब है, और कैसे हुकुम देत बाटे टहल करे खातिर। लागत बिट्टी चली गइन का, जौन अम्मा से सगरी टहल करवावत बाटे। मलकिन, एहमा अब हम सब का कह सकी, तो बताओ भला तोही। मग तनके समझ में नाई आवत रहा। अरे, 5-6 महीना जब छोटका के आए होई के उनसे टहल बूत करवावे चाहे ना, नाई तो सगरी घरे ले, बहरे ले, दुआरे ले, हर जगह के टहल तो है सकेले कुल करवावत रही। अम्मा के सोच समझ के अलगे बिलगे करे चाहत रहा ना। इन रच के नाई सोचेन कि बाट बकिन के अलग कइ देत हई, त का होए हमार हाल बुढ़ौती में। अम्मा रे, तोरे रच के सर्दी जुकाम पकड़ लेत है, त नौटंकी ते ढेर करत है। छन्नी मेहररुअन के नैया तोरो आदत बा, एक हाथ ककरी नौ हाथ बिया बनावत है हमेशा। कौन गलत कहत है हम मलकिन हमरे? दिन भर बैठी उठी रहत हू, रच के घर का टहल कइ देबू त का हो जाए एमा तोहार? तो ऐसे कह दे दुनिया भरे के गांव मोहल्ला में जाके परपंच करे के, तो तोहरो ढेर परपंच आए, और वैसे घर में टहल करे के कह दे, तो तोहरे बीमारी जूड़ी पकड़ लेत है, छछन नहीं आवत है तोहरे ना जानी कहाँ से। थोड़ा टहल वहल करबे तो तोरो हाथ गोड़ चलत फिरत रहे, नाहीं तो एक जगह बैठबे तो जंग लग जाए, कहूँ घुटना पिराए, कहीं करिया पिराए, कतौ काज पकड़े का, का होए, इतना अनेको रंग के बीमारी पकड़ ले तोके, हैं, नहीं तो समझ में नहीं आवत। अरे बेटवा, तू ई कौने मेर के बोलत बाटे? अरे हमार तबीयत सही में नहीं ठीक बाटे, तो तोहे नौटंकी लागत बाटे। महीना भर होई गया हमरे बिटिया गए, तबे से सगरी टहल घरे ले बहरे ले कुल हमही करत ही तोहर सबे के। छोटकी बा है, कबो सौकेरे समय से नहीं उठ के कि उठ के खाना पीना दाना बनाए ले, घर में बूढ़ बुढ़ापा बा है, सगरी टहल हमही करी थे सौकेरे उठ के। तनके हमार तबीयत नहीं ठीक बा है, बुखार अस लागत बा है, तो तू यहाँ मेर के बतुआवत जात है दुनो परानी। अम्मा, एक महीना से टहल करत है, तो का कौनो एहसान कइ देत है का हमरे ऊपर? ना टहल रहबे करत है हमरे घर में, तीन मुर्गी के खाना, झाड़ू बहारू होई रहत है, और का रहत है? जौन बर्तन हो, थोड़ा बहुत बर्तन धोवत है, कपड़ा रहत है दू चार ठे छांटे के, वो छांटत हो, और का करत हो? उतना मार टहल बा है, तुम्हें पहाड़ उखाड़े के बाटे, हैं? जौन तुम्हार थक जात हो। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ए छोटकू के देखत है, इनके लाज शरम कोनो कोने रहे ना गे बाबा। महतारी से कौने मेर के बतुआवत बाटेन। ओ मेहरी के एको आखर नाई बोलत हन कि हाँ डांट फटकार दे, सौकेरे उठ के खाना पीना बनाई ले। बूढ़ बुढ़ापा महतारी के देखा कौने मेर के बोलत बाटेन ददाई। ए भगवती उठाए ले जाओ छिन्नी गाड़ू के। ये दिने राते बिना मनई बेटवा बिटिया पैदा करत है, हैं? ये बोली बौछार सुनावत बाटेन। महतारी इन्हें पाल पोस के यहाँ लायक बनाएस, आज वही महतारी के बारे में उल्टा सीधा बोलत है, हैं? इन्हें तनिको समझ में नाई आवत कि बूढ़ बुढ़ापा हो गइन, ठंडी के सीजन बाटे, हाथ गोड़ पिरात, तबीयत खराब होता है। एको दाई ना मेहरी कुछ बोलत बाटेन कि हाँ तही टहलिया के लेवा कर, बूढ़ बुढ़ापा हन बैठी रहे दे। जिंदगी भर तक करबे कीन, बुढ़ाई दे आनंद कर धोआई करवावत बाटेन, उछिन्ना गाड़े। ए बूढ़ा, एक बात हमार कान खोल के सुन ले, एक दिन मोटका हमें चाय देवे में देरी किहिन है, तो उनके बाट बिकिन के अलगे कइ दिया। हाँ, समझ ले, अगर घर के कौनो टहल वहल ना करबू ना, ज्यादा बहाना नौटंकी करबू, तो तोहू के हमें घर से निकाले में देरी लागे ना। कि अम्मा, एक तो तोहार फुटही कौड़ी लगी ना आई भाई, कुल हमरे मर्दे के कमाई के हो। जितना दान दहेज अपने नैहरे के पारे, कुल सर सामान हमारा हुए। तो यहाँ घरे में रहा कोई शांति से, करा धरा खा पिए और रहा, मनई के नहीं। कौनो टहल नहीं करे ना, तो उही दिन अपन झोरा झंडी बांध लो, घरे से हमरे रफा दफा हो जाओ। बताई देत है, हम केहू के बैठाई के ना खियाऊ। ए जी, ऐसे मुँह बाई के ऐसे बैठा रहबा भक्का आस कि जाए के अपने महतारी कोरी से कुछ बोलबा उन्हन के, हैं? ए बतावा भला, बूढ़ बुढ़ापा महतारी के दोनों परानी चढ़ बैठा बाहेन, घरे से निकालत बाटेन, टहल करवावत बाटेन, और तू यहाँ मुँह बाए बैठा बाटे, कुछ बोलते न बाहा। तोसे ना बोलत बनत होई ना, तो हमके परमसिन दा, हम जाए उन्हन दोनों मिला के झाड़ के बोल के चली आई। नहीं त ढेर बाड़ी भई है नेके महतारी ना, हम लइयाओ अपने लगे रखबे, हम सेवा टहल करबे, हम खियाओ पियाओ। हाँ, हाँ, मोटकना, काहे नाई? जा, जा, लइया बूढ़ा के सेवा सत्कार करे, बने बने पकवान खियावा। अरे, ओही तो बाट बिकिन के अलगे करे रहीन, समझावत रहे, माई, रहाई दे, रहाई दे, नाही। कहाँ हम कमाते ही, हमार फुटही कौड़ी नाई लागबो कतौ, अलगे बिलगे कइ देन, सबके करे जब ठंडक मिली गवा। जा, लइया सेवा टहल करे। गाय रहीन ना छोटकी पतोहू खाते, रंग रंग के मेर मेर के खाबे रहीन, त खाए अब उही। छोटका बेटवा मारा रुपया पेड़ भर रहा, रुपया कमात रहा, छोटकी पतोह दान दहेज वाली रही, खूब बढ़िया बढ़िया बनाई के देते खातिन, हैं? और बड़का बेटवा का करत है? खेती किसानी करत है, ओकर फुटहू कौड़ी ना ओकरे लगे। यह के नाते हमके अलग कर देत गन सब जने। ढेर पिरात होई ना तो जा लई आवा। ई नाई सोचत हो उनके करनी के फल है मिलत है, ई जौन दिन आज उनके ऊपर पड़ा बा। जात है बूढ़ा, आधा घंटा के अंदर दाल, चावल, सब्जी, रोटी बनाई के कुल लेके आ हमरे कमरा में। अगर नाई कइ पावत हूँ, नाई दे पावत हूँ हमें खाना समय से बनाई के, तो बूढ़ा अपन तैयार रहा, झोरा झंडी ले, जौन तोहार दू चार लुगरी होए, ओके पैक कइ ला और निकला यहाँ से हमरे घरे से। अरे एकदम जिंदगी झंड होइ गया। अब ड्यूटी में जात हुआ बॉस के डांट सुना, फटकार सुना, और घरे आवा तो मेहरारून कचरबा सुना, मेहरी के महतारी के कच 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 कच। हमार महतारी बा, वो हमेशा घर में कलेश मचाए रहत है। माँ हमरे ना कहे कि रच के काम बा, झट से कइ ले तो अपन बैठी उठी, घर में झगड़ा लड़ाई होबे न करे, आराम से रहें। कि नाही भैया, अम्मा के हमरे बुढ़ौती में ढेर नौटंकी आवे लगा बा है। अरे रे मोरे मैया रे दादा, ई कुल का हम कइ दिया? अपने हाथे हम अपने गोड़े पे टंगारी चलाई दिया। इतना दिन होइ गया हमरे मोटकी पतोहू के आवत जात, सगरी टहल घरे ले बहरे ले कुल करत रही अकेले बेचारी, लेकिन कबो कबो हमें पलट के जवाब नहीं देस, त एक चम्मच तक आई धोवाई देस हमें। बड़की पतोहू के हम बहिनी कबो कबो गुस्सा में ओके दू चार दाई मारो देहे रहे, इतना गारी दे ओके संझा सवेरे, लेकिन कबो पलट के हमें जवाब न दे। एक बानर आई बा, देखा चार दिना के आई लवंडी हमके का का कुल कहि देत बाटे। और हमार जौन एक बा मेहर मौगा बेटउआ, उ तो और भाई दहिजरा के पूत बतावा। हम पाल पोस के यहाँ लायक बनाए, आज ओकर मेहर कहा थे तोहार का फुटही कौड़ी लाग बाटे, जे आ भतार काटो। तो हमार बेटउआ लायक रहा होते तो का तू ऐसे बोल के निकल जातू? अपने सिक्का खोटब बहिनी तो दूसरे का दोष हम देई? चली बहिनी, महारानी फरमाइश कइ के गई न कि आधा घंटा के अंदर दाल चावल सब्जी रोटी बनाई के हाजिर करा उनके कमरा में, नहीं तो अपन लगरी उठा बुजरी चली यहाँ से। अरे दादा रे दादा, कौन दिन देखे पड़त है आज हमके। कहाँ हम जाबे बहिनी, केकरे लगे जाब, कोनो सहारा नाई बाटे। हमार मोटकी पतोहियो ने अपने लगे रखे कि आवा बूढ़ा। का करी बहिनी, कुल आज हमार करनी के सजा हमके मिलत बाटे। सीधा साधा हमार बेटवा पतोह रहन, उन्हन के हम कुछो नाई माया मोह करे, इन्हन के बातें में आई के उन्हन के अलग कइ दिया। अरे दादा, अब हम का करी? ए जी, का ऐसे बैठ के सुनत बा? तो हाँ, उन्हीं के बेटवा है, 9 महीना पेटे में पाले हैं, फिर पाल पोस के यहाँ लायक काबिल बनाए हैं तो हैं। महतारी हैं तोहार, ई काहे भुलाई जात बाटे? महतारी के कर्ज केहू कबो नहीं चुकाई पावत। ऐसे बैठा ना रहा, तोहार जौन फर्ज बा तू अपन फर्ज निभावा। उन्हें ज्ञान बुद्धि नाई रहा बुढ़ौती में, उन्हें नाई समझ रहा, उन्हें जौन करे के रहा तौन वो अपन कइ धइ चुकिन। ई महतारी तोहार बगले बैठी रहे, रोए, बीमार आराम रहे, हाँ, कष्ट झेले, तो का तोहे नीक लागे? देखे सुने तो चार मनई तोहई के थुकही, उन्हन के कौनो कोने लाज शरम बा है, हैं? इज्जत मर्यादा तो कुल बेच खाए ना आई हैं। ई लागे उठा जा, छोटकऊ से बात करे, कह दे अगर अम्मा के सही से राखे को, सेवा टहल उनकर करे को, खियाए पहनाए को, तो ठीक बा है, राखे रहा, और ना सेवा टहल करे को तो अम्मा के दे दे, हम अपने यहाँ लेके आउब। ए मलकिन, जब एक में रहे त तब घरो भरो हमें ना सुख से चैन से रहे देन, अब अलगे होइ गए त तू ना हमें सुख से चैन से रहे देत हो, जिए ना मिले हमें कौनो ओरी से। उनका सब एक मैटर बा है, वो सब जाने, हम का करे बीच में पड़े जाए आए? यहाँ इतना चूतिया नाई बा है, आँखी देखत है, सुनत बाटे, हमहीं भरे के ना केहू कहे। हमरे महतरियो के थुकही, कही है देखा, जौन बेटवा कमात धमात रहा, जौन पतोह दहेज वाली रही, ओकरे ओरी होई गइन, बाट बिकिन के जौन नाई कुछ कमात धमात रहा, जेकरे कुछ नाई रहा, ओके अलगे कइ दिहिन। चम्मच तक आज तक कोनो बर्तन तक नाई दिहिस। वही ढेकची और एक तावा दे दे रही फुटहा बस। चली देखी त मोटका दुलहिन का जने होई, देखी का करत बाहिन। अम्मा हे, पहले ई बताओ, हरिया काते झाँकत है? सबसे शिकायत करे जात है हमार सबका। अरे मोरे मैया रे दादा, अब का करी, कहाँ से इन्हन पहुँच गए? अब हमें कुछ बहाना बनावे के पड़े, नहीं तब दोनों मिला हमरे ऊपर भड़क जाई। अरे दादा रे दादा। अरे बेटवा, हम कुछ शिकायत उकायत करे नहीं जात रहे केहू से, हम तो जात रहे खाना बनवाए, तो हरिया रच के खड़ी हुई के देखे लगे कि हम कहे देखी का होत बा है हरिया। ए बुढ़ंचा, 2 घंटा होइ गया बहिन, तोहर खाना नाई बना, कब से हम कह के गई है। हाँ, का करत रहू बहिन? वैसे बैठ के खाली गुटुर गुटुर लीलत रहा, हमसे तो ना सही जाए। हम जात है बहिया ही देवलिया लगा खड़ी होई के इनका से पंचे के झाड़ के अगवाई के आई थे। ई मोटकी गदहिया हमके ना सुकून से चैन से ना जिए दे। अरे कवन जरूरत बा है उनके सबके बीच में टांग अड़ावे के? लेकिन ई गदहिया भैंसिया माने थोड़ो, जात हैं झारे, जा झारी आवा। ए अम्मा, अगर टहल नाई के पावत है तो जवाब दे दे और झोरा झंडी आपन बांध ले, जहाँ मन जाए जहाँ जो। ठीक है, तोके यहाँ रहे के कौनो जरूरत नहीं बा हमरे घरे में। छोटकऊ हे, ज्यादा बड़ी बड़े मत बोला, महतारी हैं तोहारी। अतना दिन से तोहार सब गाँड़ पचरा करीन है, पाल पोस के इतना बड़ा कई दीन, लायक बनाई दीन, आज मेहर आई गई तो तू बड़का मेहरी वाला भया है। ए मोटका हथियू, तू काहे बीच में टांग अड़ावत हूँ, हैं? न तो हम सब तोसे कुछ कहे आए, न सुने आए, तो बीच में काहे तू कुतुरत बाटू? सबे तो बूढ़ा कहत सुनत बाही ना, तोहार काहे छाती फाटत बाटे? हाँ, मरचा काहे लागत है? अरे जब न टहल करी तो हमरे घर में रहे कोनो जरूरत नाई बा है, जहाँ मन तहाँ जाए, हमसे नाई मतलब बाटे। हैं, नहीं तो बैठाए के हम खियाओ का बुढ़ौती में नहीं। ए सासू अम्मा, ऐसा बेटवा पतोह, ऐसा धन दौलत के मारे गोली और रोवा ना, और तू अपन झोरा झंडी बांधा और चली आवा हमरे यहाँ। तो नून रोटी खावे तवन तोहू खियौबे। चली आवा, आवा रहा हमरे यहाँ सुकून से। हाँ, वो कोनो जरूरत ना रहा के, गाँड़ धोवाई करे के बहुत करू है। हाँ, बुढ़ौती में जब जा कहा थिन तब तबीयत नहीं सही बा, तब वो उनसे टहल करवावत हैं। ऐसा बेटवा पतोह रहे, फीस ई कुल नाई करे है। ई छोटकी दुलहिनिया और हमार बिटिया दुनो मिली कान भरत रहिन रात दिन, अलगे कइ दे, अलगे कइ दे। यहाँ के नाते हम अलग कइ दिहे। हम नाई जानत रहे कि ई नौबत हमारे आइ जाए। हमारे के बिटिया जौन भतार काटी, वो रात दिन हमार कान भर के अलगौझी करवाई के बहाना करेस कि हमरे सास के तबीयत खराब बा, कौनो तबीयत नहीं खराब रहा। नौटंकी कइ के 10 दिन में चली गई। मोटका दुलहिन, हमके माफ कइ दे, हम तोहार सबे गुनहगार ही, माफ कइ दे रानी। ए अम्मा, रो गाओ ना, अब जौन कहे तवन कहे, अच्छे कहे, चली आओ यहाँ हमरे यहाँ, वहाँ केहू से माफी वाफी मांगे के जरूरत नहीं बा। तोहरे बुद्धि रहा, जतना रहा, जौन किहू अच्छे किहू, एक तरह से ठीक है भवा। चली आवा, नाई कहूँ बगाना में जात बाटू, हमहू सब तोहार बेटवा पतोह है, तोहार अपने खून है। हम मानत है कि हमरे रुपया पैसा नाई बा भाई, खेती किसानी में करत है, जवन हम खाब तवन तोहूँ खियाब नून रोटी। आवा, चली आवा, सुख से आराम से राखब तोके हम, कौनो टहल करे के जरूरत नाई बा बुढ़ौती में। हाँ बूढ़ा, जा, जा, यही लागे तू चली जा, देखी तो के कई दिना तोहार सेवा सत्कार करत, खियावत पियावत तोहे। का बड़का आज सब बेटवा पतोह महतारी वाला भय है ना, जा, जा। तोके तकलीफ रहा ना, ऐसो आराम में बैठी रहू, रंग रंग के खात पियत रहू ना, उहे खाए के नतीजा हो। तोरे चर्बी ढेर होई गे रहा बुढ़ौती में। तो जा, जा, जब नून रोटी खाबू ना, तो अक्कल ठिकाने आई जाए। हे छोटका, तोहरे ऊपर पड़े जाए ऐसा छप्पन भोग के, जहाँ इसने प्यार मोहब्बत रहत है ना, वो नूनो रोटी अमृत भर रहत है, समझियो? के तोहार मेवा मिश्री ना चाहे, तोहे दोनों परानी हुई चापा आपन। के हमरे बेटवा के नूने रोटी में सुख और शांति आराम बा है। साथे अपने बड़के बेटवा पतोह करी, तू दोनों परानी आराम से सुख से रहत जा, खूब छप्पन भोग खात जाई। आग लगाई जाए ऐसे छप्पन भोग पे, ए नहीं ते। अम्मा तो चली गईन, अब कहूँ ई हमसे न टहल करवावे लागे दादा। सवेरे उठ के हम ड्यूटी जाबे कि उठ के सगरी टहल करबे? रे दादा रे दादा, देखा कहूँ हमसे न करवावे लागे टहलिया। अब का होए, हमरे तो बड़ी डर लागत बा। ए सासू अम्मा, अब ना रोवा ऐसे, अब हमरे सबके साथे रहा हंसी खुशी। हाँ, तोहे कोनो दिक्कत परेशानी ना होए। अले, तोहर मइयो चली गई, तोहर बहिनियो चली गई। अब सगरी टहल घर के तू करबा, ठीक है? अपने महतारी के रोक नाई पाया, भेज दिए है, तो सगरी टहल अब तोहे करे के पड़े। चला करा। यह देखा महारानी के, बिस्तरा में पड़े पड़े मोबाइला देख रही हैं। हे महारानी हे, आज खाना वाना ना बने का? काहे ना पहुड़ी रही? का करी जड़वा में, अपन जान दे दी का? लागबा त जाए के बनाई ला खाना। का तोरे हाथ गोड़ा नाई बा का कि जांगर नाई बा है? बनाई के देब तबे तू लीलबा? अपने हाथे बनवा खा, मनई के नाई, समझा? त महतारी रही कूद के चली गई बड़का बेटवा पतोहू कोरी। त जाड़ा पाला हम चलब खाना बनाई देबे तब तू खाबा? काहे न चली जाए, तोहरे कर्तव्यवा से चली गई। बुढ़ौती में बतावा, सगरी टहल हमार महतारी करत रही, तू कौनो टहल करत रहू? एको गिलासो तगाइत नाई धोवत रहू। ओकर तर तबीयत खराब होइ गई, किचाइन कइ देहू घरे में, भगावइ लागू, तो चली गई आपन। काहे तोहार करेजा फाटत बा है, काहे परपरात हऊ, हैं? अरे यहाँ सुना, हमरे ऊपर काहे कुल इल्जाम थोप देत बा? तोहू तो कहे रहे अपने महतारी के कि टहल ना कइ पाबू एको, तो चली जा जहाँ मन तहाँ रहा। हमहीं अकेले कहे रहे का? तोहू तो भगाया है अपने महतारी के। ना हमहीं कहे रहे तोहरे महतारी के, तू रोक ले होता, काहे नहीं रोके? ये का करे के बा? हम तो जाते बहरे ड्यूटी हुई खाई लेबे कुछ। हाँ, तू ई बनवा खा चाहे ई मरा, बनवा खा चाहे ऊपर पड़े जाए, है नहीं ते। तू बहरे चाप लेबा त का हमरे हाथ में दही जमावा बा? हमहू ऑर्डर कइके मंगाई लेबे। हवा सब बहरे जा खाई ले, हमहू जोमेटो से ऑर्डर कइ देब, हाँ, आ जाए हमहू खाई लेबे, छुट्टी। रुपया पैसा कमी बा है का? हाँ, हमके ज्यादा धमकी मत देवा करा कि हम बहरे खाई लेबे, जाने रहे। खवासा है बहरे ना, जा खा, देखी कै दिन खात है बहरे। ये हमेर के मेहरारू अगर जेके मिल जाए तो ओकर जिंदगी झंड हो जाए, एकदम बर्बाद हो जाए, ये जान ले। खाना पीना के मनई के जिंदगी वैसे झंड हो जात है। दान दहेज का लेके आई हैं तो खोपड़ी पे चढ़ के बैठे चाहत हैं, खोपड़ी पे चढ़ के मुतिहें। देखी थे कई दिन ये ऑर्डर कइके मंगावत हैं, खात हैं और रुपया न देबे, तब देखी थे जौन बड़का ताव देत हैं ना, रुपया कमी नहीं भाई, ऑर्डर कइके मंगाई ले, तब पता चले। हाँ, न बड़का हमसे बतावत हन कि हम बहरे खाई लेबे, खाता ना बहरे? ए, नहीं ते। मन कहे तवन करे। हाँ, जौन तोहार मन कहे तू कर, जौन हमार मन कहे हम करब। के देबे तब लीलही, आया जस दे देब ना, अघाई जाबा खाए के। महतर्रा रहीन इनकर भगाई देहन, राखी नाई पाएन। ने ठंडी में चली हम टहल करी, इनके बनाई चपवाई। लागत छोटकी बे बहरवा बा नाई, बहरवा निकलते तो सासू अम्मा गोहराई खाना खाए खातिर। बहुत तेज हमरे भूख लाग बा, पेटे में चूहा कूदे, तब का करी? अबे तक कुछ बनायो नाई है हम। तो ऑर्डर दे रहे खाना, अबे तक उहो नाई आए, का जानी कहाँ उछिन्ना गाड़ा मर गए रह गवा। आई गई छोटकी, आई गई। हाँ, मजा आए, रह जा सासू अम्मा गोहराई तो। ओए सासू अम्मा खाना खाए ले, उनके दे दे। ए सासू अम्मा, सासू अम्मा, आवा खनवा खाए ले, खनवा परस दे। का हो दुलहिन? सासू अम्मा गोहरावत रहन, खाना निकाल दे, आवा खाए ले। आलू की पूड़ी, सब्जी, खीर बनाए है, लइके आई, गरमे गरम खाए ले। अरे दुलहिन, बेटउओ के आई जाए दे, त सब जने खाई, काहे मारत ना अकतान बाहू? ए सासू अम्मा, लइ आई, तू खाए ले, का जानी कब आई है, हैं, नहीं ते। अगोरत रहबू त अगोरते ही रह जाबू, 12, 1, 2 बज जात है, तब तक खनवा हमार कुल जुड़ाई जाए। पूड़ी उड़ी गरमे रहत है त नीक लागत है। परस के लियाई, खाए ले बैठ के। हमें पता बा मोटकना हमके देख के बोली बौछार मारत बाटिन। हाँ, सुनावत हइन पूड़ी पकवान खीर बनाए है। देखी न नक सवत आई बहरे खड़ी बा, त बूढ़ंचा के बोलावत हइन, आवा खाए ले पकवान बनाए है। मोटकना तू कौने फेर में हऊ? तू हलुआ पूड़ी खात हऊ, त हमहू मंगाए है, वहाँ देखू। सब अपन पूड़ी पकवान खाए, हम पिज्जा मंगाए है, पिज्जा, जौन केहू आँखी न देखे होए कबहूँ। हाँ? देखे रे दुल्हनिया, देखे, कस तोके छोटकी सुनावत है, पिज्जा पिज्जा करे बा है। तनी कहा पिज्जा फुज्जा मंगावत बाहिन, खात बाहिन नानी। ए सासू अम्मा, मंगावे दे, खाए दे, जौन मन तवन खाए। बाहरी चीज जतना भी रहत है, कुल नुकसान ही करत है। ए सासू अम्मा, जौन मजा घर के खाना में बा है, तवन ई पिज्जा में कौन मजा रहत है? लागत है डिलीवरी वाला आए होए न उछिन्ना गड़ा, और नंद के लगे फोन कइ दी और चली आवे। तो भतार काटो बंटवारा करवाई के गई है, आवे अबहीं बनावे खियावे हमके। तो ललचही नंबर 1 के बाहिन, उनके लालच देके बोलाए ले, ठंडी भर अइहीं, बनइहीं, खियइहीं, खइहीं, आपन रइहीं। हम सब बिस्तरा में बैठी रहब, आराम से बैठे बैठे खावे। का बा दुल्हन, गए का छछनरिया? ए अम्मा, गए, गए अंदर। हमें लागत जवन ऑर्डर फार्डर करे, इज्जा पिज्जा उ लेके आई नहीं अबे। अब इनके तो गड़ियर उठाई चूल्हा फुकाए के परे। दुइ रोज तो अबे छोटकऊ बनाई खियाए ने। अब इनके जो बनवाए के परत त छितरात बाहिन। साल भर होइ जाता बियाहे के, और चूल्हा के आगे तो गई नहीं कबहूँ, न कौनो चीज के सहूरे करतब बा है, तो कहाँ से करे बनवाई खाए पिए के? चला बहिनी, जाए दो, छछनरिया के मत देखा, गए उ। चला हम उसमें खाए पी लिया जाए, आराम किया जाए। 5 दिन बाद। ए छोटकी भौजी, अम्मा काहे बड़का भैया कोरी चली गई? का होई रहा? ए मोरे मैया रे दादा, ई त हमार नंदियो आइन लागत बोलत बाहिन। ए आइन अगर धोआई करे बनवाई खियावे का? कुछ दिन आयो बनाई खियाई ने, एउ अघाई जाई। जैसे बूढ़ा बनाई खियाई न अघाई गई। हाँ, अब इनकर बारी बाटे। इतना ठंडी बा है, आहिन ठंडी में भौजाई के सेवा करे। हाँ, जैसे ठंडी लागे ना तो भगबे करही झोरा ठंडी उठाई के आपन। ए बिट्टी, जनतू नाई, तोहर बड़की भौजी बड़ी होशियार बाहिन। बूढ़ा फुसलाई लिहिन, बोलाई लिहिन अपने ओरी। घर रहत रहेन त नीक नीक आपन पकवान खात रहेन, साग सब्जी। नी उनके कुल नाही हजम होत रहा, उनके नून भात ढेर नगद लागत रहा, यही नाते गइन बड़की पतोहू कोरी नून भात खाए। तो एक काम करे बिट्टी, जब तक बाहू तब तक अपन जौन मन कहे तवन अपन बनवा खा, अच्छे से रहा, ठीक है? एक टेंशन मत ले, तू अपन खा पिया, अच्छे से टहल करा, अच्छे से रहा। बिट्टी बताई दी रसोइया में सर सामान कहाँ रखा हुआ है, अपन रोज रंग रंग का जौन खाए पिए मन कहे बनवा किहे। चला ठीक है भौजी, हमरे अम्मा के ढेर मोटाई चढ़ा रहा ना, खात खात चर्बियाई गई रही होए, तो नून भात खाए के ढेर शौक रहा, तो चली गई, जाए खाए अपन वही नून भात। तो सब सोचे ही ना कि हम जाबे उनसे सबसे मिले, हम झकहूँ तक न जाबे, अम्मो से न मिले जाबे। हाँ, जौन ये मेरे का कह के गई हैं भौजाई कोरी नून भात खाए। रहत रहे, नीक नीक खात रहे, आराम से रहत रहे, तुमसे रहत नहीं बना है। बिट्टी, उनके हम इतना मेनहा करे नहीं मानिन, तो भैया कितना मेनहा करेन, तबो नहीं उनकर बात काट के चली गई हैं। वो सबे कुछ नहीं बोले हमके, जाए जैसे जात बाहिन, अपन खाए लेही, जैसे अघाई जाही, मोटाई चली आई फिर। तो ठीक है भौजी, एक लेखे अम्मा गई हैं बड़की भौजी के लगे ना, तो अघाई के चली आई, तो उन्हों पता चल जाए हमें केकरे साथे रहे चाहत रहा, केकरे साथे नहीं। भौजी, हम बनाए बढ़िया बढ़िया खाना पीना, दोनों जने खावा जाए। हाँ, टेंशन छोड़ा, जहाँ गई तहाँ गई, अपने मन के करत हैं तो करें, अब का किया जाए हमें फिर। का बा रे दुल्हनिया, काहे छछनरिया कोरिया ते ताकत है? अरे सासू अम्मा, हमें जान छोटका बिट्टी बोलवाइ लीन फोन कइके खाना वाना बनवे खातिर ये ठंडी में। लड़की के झूठ बोलत बाहे बिट्टी से कि उनसे रहत नाई बना है, रंग रंग का खात पियत रहिन, उनके हजम नहीं भवा है, चली गइन बड़काऊ कोरी नून भात खाए। सब झूठ बोलत बाहे, कहत बाटे कि हमहू अतना मेनहा करे है, का भइयो मेनहा करे है ना, हमार सब बात नहीं मानिन, काट के चली गइन कूद के। जाए दे दुल्हन, टेंशन मत ले, ओके कहे दे छछनरिया जौन कुछ कहत बाटे। कुछ दिना जौन आई है ना, उछंगा मार के हमरे बिट्टी, उनहू अघाई जाई है। उनहू पता चल जाए कि ये ठंडी में रही कि न रही। बड़का है पूरी पकवान सोहारी मेवा मिश्री खाई। ना मेवा मिश्री न खाई, उतना उनकर ये ठंडी में निकल जाए। चार ठे गदेला लेके आई हुई थे। देखी तो अपने अम्मा का, का करत है हमारे अम्मा। ये देखी तो बड़की भौजी टहल वहल तो नहीं करवावत हैं कुछ। का रे अम्मा, छोटकी भौजी छोड़ के ते बड़की भौजी के लगे चली गए हैं? का करित नानी, न चली आई बड़की भौजी के लगे ते। एक एक लगे आई है, एको टहल नहीं करत है। सारी देखभाल, दवाई, दर्पण, हमार सेवा सत्कार करत है। और छोटका के लगे रहे तो सगरी टहल हम ही करत रहे, घरेल बहरेल, खाना पीना सब कुछ। टहल नहीं करत रही, रात दिन हुई भितरौरी में भितरान नहीं पसरी रहे। रच के हमार तबियत खराब हो गई, दवाई दर्पण लिया के नहीं देत गए एको जने। जब हम कहबो के तो कहत हन कि नौटंकी करे, नखड़ा बनावत हन, चला टहल करा घरे के। करित ना चली आई तो उनका सब गाड़ी धोई तू ही। अम्मा, इतना सरासर झूठ तो मत बोला कर। अरे तोसे रहत नहीं बना भौजी कोरी। बढ़िया बढ़िया खाए पिए के पावत रहू, ताव से बैठी रहत रहू है। इहो बड़की पतोह के लगे नून भात खाए खातिर ना, ये नून भात ढेर नीक लागत है ना, तो खाई ही ठंडी में। हम आए तबे भौजी हमके कुल बताई न तोहार करतूत। इतना भैया मेनहा करे न, भौजी मेनहा करे न, लेकिन तू मानू ना एक तो कहना, कूद के चली गऊ बड़का भैया कोरी है। अरे हे छछनरिया, ते के होथे बोले वाली इतना रे कुतुर कुतुर, हैं? बिटिया है तो बिटिया के नहीं रहे, ते आई है ना तो खो ही मेवा मिश्री अपन हुई चाट पूरी पकवान। ना वो ना हुआ कि तोहार भौजी बनाई के दी ना खाऊ बिस्तरा बैठे बैठे। अरे भौजी तबियत ठीक नहीं रहा, ये के नाते हमके फोन कइके बोलाइन है। ठीक हो जाई, दवाई दर्पण होत बा है तो बनौबे खियाऊ करही, ऐसन बोलत हऊ। ए बिट्टी हे सुन, जतना दिन तई रहबे ना उतना दिन तक ओकर तबियत ना ठीक होए। देखा करा बैठ के, वही बनवा खियावा आई हऊ है। बढ़िया बढ़िया बनवा खिया अपने भौजाई के, वही बिस्तरा पे दा खाए और तुहू खा खूब नीक नीक पूरी सोहारी। बड़की भौजी पढ़ाए ले गई हमरे अम्मा के खूब अच्छी तरह से, बढ़िया पाठ पढ़ाए हैं। कुछ दिन रह ले हमरे अम्मा, अघाए जाई हैं उन्हों। एक महीने बाद। ए भौजी, कुछ पैसा दे दे तू, जरूरत रहा हमें। ए, का लेके है बिट्टी तोहे, जौन पैसा तोहे चाहे? भौजी, 4-5 हजार रुपया दे देतू तो अपने के ताई स्वेटर साल ले लेइत, लड़कनों के काखे स्वेटर उटर ले लेइत। उतलहली में चली आए, कुछ लेबो नाहीं किहे स्वेटर उटर, ना अपने के ना गदेलवन के। एक ठो पहिनाए के लिया आए रहे, उहो छाँट दिहे, अब सुखावे नाहीं किहा, तो उहे कहत रहे पैसवा दे देतू, जाइत ले लेइत। इनकर देखा नानी के फरमाइश, इनके बोलाए है ठंडी में आवे, बनवे खियावे, गरधोवाई करे, ते आइन हमसे रुपया पैसा मांगत हैं, साल स्वेटर खरीदही। ऐसे दे देब रुपया पैसा त अघाए जाई, खरीद लेही साल स्वेटर। नहीं तो हो। ए बिट्टी, तू तो गर्मी में आऊ ना आऊ, तो ठंडी में तो जान बूझ के भुलाई गयो कि भूल गयो? सोचू कि चल अब वही भौजी से रुपया पैसा ले लेबे तो नया नया साल स्वेटर खरीद लेबे। अरे ई का कहत हो भौजी? हम जान बूझ के ऐसन नाहीं करे हैं। ऐसन रहा कि हमार साल स्वेटर रहा एक अखे, त फाट गया रहा, थोड़ थोड़ पुरान हो गया रहा, और उतलहली में हमें यादव नाहीं आए, तू फोन किहू तो हम ऐसे चली आए। हम सोचे कि फटहवा का लै चली, भौजी से ही कह देबे त खरीद देही। बहिनी, एक तो हमार तबियतो नाहीं ठीक रहा, तोहके बोलाए तो ऊपर से चार ठे गदेलो लेके चली आऊ है। से सालो स्वेटर नाहीं लेके आऊ, हाँ, तोके सबके खियौबो करी और चली ऊपर से कपड़ा लत्ता खरीदी। अब इतना रुपया पैसा थोड़ी न बाहे पड़े, थोड़ी न लगब ही लाई देब, तू जुरते ले लेबू। बहिन रहे दे, जब तोहार भैया पगार उगार पाई पैसा ऐसा, तब दे देबे तो जाके खरीद लिहू। अपन ले लू 1000-1200 रुपया, जाके खरीद लू साल स्वेटर जौन खरीदे के होए। अरे भौजी, 1000-1200 रुपया में का मिलत आजकल? अतने में तो एक चाहे साल मिले चाहे स्वेटर मिले। इतना सस्ता कहाँ बा कि साल स्वेटर हो जाए 1000-1200 में? गदेलवो के तो लेके बाहे ठंडी वाला कपड़ा, और उन्होंने चार मिला बहन चार स्वेटर चाहे। अबे बहिनी, मेनहा कई देबे तो चली जाई, तो ठंडी में खाना के हमार बनाए? बड़ी मुसीबत बा है, या तो इनके गदेलन के, इनके चली साल स्वेटर अब खरीदवाई। काम करी था, अपन साल स्वेटर इन्हें दे देबे, जौन पुरान दुरान फटा पुरान बा है, अपन पहनी ओढ़ी, नाहीं तो ज्यादा करें कह देब जा अपने माई से मांग लो ही। ए बहिनी, हमरे यादे नाहीं आए, एक काम करा तू, हमार साल स्वेटर बा है ले ले, तब तक पहिना जतना दिन है। अब जब तोहार भैया पैसा वैसा पइहें, केहू के पैसवा ऐसन लेवे देवे बा है, केहू के उधार बाड़ी ले रहन, सही उनसे पैसा कौड़ी के बात करब अच्छी बात नहीं बा है, तो ऐसन हो तू हमरे वाला ले ले पहिना ओढ़ा, ठीक है बहिनी? अच्छा ठीक बा भौजी, अपने वाला दे दू, तोहरे वाला पहिना ओढ़ा। और देखा बहिनी, अपना बैठे बैठे मेर मेर के खाते हुए, चार ठे गदेलो लेके आए, उन्नो खियावत हैं, दिन भर बोकड़ी ने गुबुर गुबुर खात हैं। ऊपर से चली इन्हें साल स्वेटर खातिर पैसा दे, जान बूझ के नाहीं ले आए, जानत तो है ये भैया हलोरत हन, पेड़ लगाए हैं, हिलाए दे कुल रोप लेबे। कि हमार बड़ बड़कवा घर एक बिटिया है, दान दहेज लेके आवत हन, होए रुपया पैसा मांग लेबे, ले लेबे, खरीद लेबे। ये आइन साल स्वेटर खरीदे वाली है, नहीं तो महीना बाद ठंडी बीत जाए, फिर देखा तोहे कैसे भगाई हम यहाँ से। महीना भर से बनवत खियावत है दोनों परानी के, कुल करत बाही घरे के टहल। हाँ, 2-4 हजार रुपया का मांग ले है भैया, इतना कमात बहन। देखत हो बहिनी, कौने मेर के कहत बहिन, आपन साल स्वेटर दे देही, अब उनकर हम चली पहिनी ओढ़ी। पता ही ना रे बहिनी, यह मेर के बहिन, नहीं तो हम अबन करी थी जाड़ा पाला में। ए, नहीं तो हो।